हाँ पंडित जी, आवे, आवे। और पंडित जी? और सब कुशल मंगल है? बड़ी भाग से आपके दर्शन हो गया पंडित जी। हाँ पंडित जी, सब कुशल मंगल है, आवे बैठे। आओ पंडित जी। लाओ पानी लाओ लड़के, पंडित जी आवा है पुरोहित जी। और सब कुशल मंगल है? हाँ पंडित जी, सब अच्छी तरीका है पंडित जी। हाँ। और? अरे ऐसे आए, सावन चलता है, कुछ पूजा पाठ करउबा कि ना करउबा? अरे धन्य हो गए पंडित जी, पूजा पाठ होए पंडित जी। अब अगली सोमवारी का लड़कवा आवा है आपका? लड़को आवा है पंडित जी, आवा है। अच्छा, अच्छा, अच्छा। का जजमान, भैंसिया बहुत तोहार काहे चिल्लात है, गरम उरम नहीं, पर ना है पंडित जी, वो गरम ना है ना, कोई सो नहीं पाए हवे। नहीं, ध्यान दे जा भाई। अरे पंडित जी, अब ध्यान दीत है पंडित जी, अब समय मिले तो दीन जाए, नहु का कोयर पानी सब। पंडित जी प्रणाम। आयुष्मान भव। अरे बेटवा, हियाँ ना छुआ जात है, यही बरे पढ़ावत लिखावत है भैया, यही बरे। हियाँ नीचे छुआ जात बेटवा, गाँठी के ऊपर ना छुआ जात है। अच्छा, यहाँ पे? हाँ बेटा। अरे ठीक है, कौनो बात ना, सब अरे नहीं पंडित जी, यही बरे पढ़ावत लिखावत है। ठीक है, सब बाहर पढ़त लिखत है, सब समझदार होइ जाइए। अरे नहीं पंडित जी, तबो बतावे चाहिए ना। अरे भाई। ठीक है, कौनो बात ना, ना बच्चा, कौनो बात ना। पनिया पिए। और पंडित जी, कैसे आगमन भा आपके? अरे, पता लाग कि आपके लड़कवा इलाहाबाद से आवा है। हाँ, हाँ, पंडित जी, आवत तो आप जैसे जजमान हैं हमारे, बहुत पुरान जजमान वो हैं, उनके लड़की है एक ठी। हाँ, पंडित। तो अरे, बहुत काबिल लड़की है, एकदम मुनरी के नग है। और सिलाई, कढ़ाई और ब्यूटी पार्लर सब सीखे है। तो हम सोचिन आपके लड़कवा के योग्य है, तो बियाहवा आप कइ लिए, मान लिए, ज्यादा अच्छा है। अरे नहीं पंडित जी, अबे लड़कवा पढ़त लिखत है, शादी न कर पाउब पंडित जी। अरे कइ लिए बहुत। अरे नहीं पंडित जी, अबे लड़कवा पढ़त लिखत है, शादी नहीं माने। अरे पहले देख दाख त लिए, कऊ लड़कियाँ चार पाँच ठिया, जौन अरे पसंद ठीक है आवे। पंडित जी, लेकिन नहीं, शादी न कर पाउब भाई। चला ठीक है फिर जजमान, और लड़कियाँ तो बहुत सुशील है, बहुत सुंदर है। डैडी। हाँ बेटा। मेरी शादी की बात हो रही है क्या? हाँ, हाँ, आपकी शादी की बात हो रही है बेटा। इसीलिए मैं गाँव नहीं आता हूँ डैडी। अभी मुझे जब पता है ना, मुझे बीटेक करना है, उसके बाद एमटेक करना है, उसके बाद रिसर्च करना है मुझे, आप मुझे शादी में बांध रहे हैं, इसीलिए मेरे को गाँव आना पसंद नहीं है। का पंडित जी, हमरे लड़का के नाराज कइ देहे आप। अरे बेटा, तो आज शादी वादी नहीं, कहाँ जात है बेटा? अरे जजमान, सोच समझ लिया, लड़का बाहर पढ़ता है, इतना दिमाग ना होते इनके सबके। अरे नहीं पंडित जी, शादी वादी न कर। अरे सोच लिया। अरे नहीं पंडित जी। जजमान, सोच लिया। अरे ना पंडित जी। दुआरे आवा ही। अरे ठीक है पंडित जी, लेकिन अब शादी न कर हो सकत कन्या के भाग से आपके अरे नहीं पंडित जी, नहीं ना हो पाए भाई शादी पे, लड़का माँ तैयारी करता, कहाँ शादी के ठीक है जजमान, आपके जैसे इच्छा, हम चलते हैं। जा बेटा, नाराज ना हो, शादी वादी आप न चलते हैं जजमान। जा। बाबू। हाँ भैया। कितनी दूर है पंडित जी? या आइ गा है पंडित जी के घर भैया, पंडित ठिकाना आइ गा है पंडित जी के घर। चला, आना। बाटे पंडित जी। पा लागी पंडित जी, पा लागी पंडित जी। और पंडित जी? का हो जजमान, कस बहुत सबेरे सबेरे आज आइ गया? पंडित जी, जौन बियाहवा लेके आवा रहे, का बियाहवा होइ जाए अब? अरे, उ 5 साल के बात होइ गए। जब आपके लगे गए रहे तो आप भाव खात रहे, अब वो लड़की की शादी होइ गए। जानत हा, बहुत भाग्यशाली लड़की रही, जहाँ बियाह कराइन, 21 साल में पुलिस में लड़का होइ गवा। अब तोहे लगे गए रहे तो बहुत भाव खाया हा। आइए, अब इनके शादी होए, डेट ओट निकल आवा, देखत हा, के पूछे भी इनका। पंडित जी, कौनो दूसरे लड़के हुआ, गरीबन घरे कोई पंडित जी कराए दिए। का भा जजमान, जौन इनके ईटक बीटक इलाहाबाद में करावत रहा, कौन आपन कन्या दे? देखत हा, बार बार झर गा है, अधबुढ़ होइ गा है, के आपन कन्या दे, के पूछे? अब कौनो जुगाड़ नाहीं ना। पंडित जी, बियाहवा कराए दिया। अरे, कौनो गरीबन घरे खोए पंडित जी नाहीं, कौनो कन्या नाहीं ना। अरे, कौनो गुनो ढंग कौनो कन्या ना ना बाबू, कौनो कन्या ना ना। बाबू। बाबू? तो डैडी, डैडी कहत रहे, बाबू कैसे होई गए? अरे, हम बर्तन उर्तन सब धो देबे। ना, कौनो कन्या नहीं, पंडित जी, ना। कराए दिए पंडित जी। कौनो कन्या नाहीं ना। बर्तन मांज दे पंडित जी। अब तुहे नसीब में कौनो कन्या लिखिन नाहीं। पंडित जी। ना। कराए दिए पंडित जी, कौनो सहूरो न होए पंडित जी, तबो ना, ना, कह लीजिए पंडित जी। अब एकरे नसीब सब कुछ कह ले पंडित जी। एकरे नसीब में कौनो कन्या हइये ना, ना, एका लइके जाई बेकार है। कौनो कन्या नाहीं ना। बाबू, हमार बियाह करावा। अरे, बियाह था ससुर भाई का, चला घरे। भाइगा बियाह तो हमारे नाक काट लिहा, बोर देहा तू हमका। चला होइगा, रड़ापा खेवा, चला, चला, बुढ़ौती हमरो नाथ बा तोहरो। चला।